रोज आइ जात रहा 12 बजे तक पी खाई के, आज अभिन तक आए नाहीं, रात का 2 बज गए। लागत बा आज ज्यादा ही पी लिए रहा, और कहूँ पी उई का लोटत होई, लोटत। अरे गुड्डू का पापा, इतना सोच सोच के आपन बीपी ना हाई करा। आज का नवाई नाई हुआ है, हफ्ता में एक दुइ दिन ऐसे ही आवत है, कबो 2 बजे, कबो 3 बजे, कबो कबो पछलारा के 5 बजे आवत है। ओकर टेंशन ना लियो, चलो आराम करो गुड्डू का पापा। ऐसे ना टेंशन लियाई गुड्डू के अम्मा, ऐसे कब तक चली बताओ? आज हमरे सभे हई, कल के नाई रहब त किए एकर देखभाल करी? कैसे का होई, कुछ समझ में नाई आवत है। पियत कात है इतना कि केहू आपन बहिन बिटिया भी नाई ब्याही कि शादी ब्याह कइ दिए, लाइन पे आई जाए। इतना कुल धन दौलत जायदाद कमाई लिए है, एकलौता बेटवा बाटे, चाहत तो और बढ़ावत और अच्छे से करत खात, लेकिन कोनो चीज का ओकर कदरे नाई बाटे, कदरे। अपने दुनिया में मस्त है ई लड़का। का करा जाए, अपने लोग का किस्मतिये खराब रहा गुड्डू का पापा, जौन ऐसन भगवान औलाद दिहे बाटी निकम्मा, पियक्कड़। नाहीं तो आन लड़का हुअत ना तो अपने बाप का पूरा काम धंधा कुल अच्छे से संभाल लेत और आगे बढ़ावत, लेकिन ई का जनी कौन निकम्मा हमरे नसीबिया में लिखा रहा जौन मिल गया हमरे सबका। हम तो इहे कहत है गुड्डू का पापा, कौनो लड़की देख ताक के एकर बियाह कइ दियो, किया जने बियाह के बाद सुधर जाए, जिम्मेदारी आई जाए ओकरे ऊपर। हाँ, जिम्मेदारी आपन समझे लागे तो पिए खाब छोड़ दे, नए तरीके से जियत खात। लेकिन गुड्डू का अम्मा, किए आपन बहिन बिटिया दियाई ई पियक्कड़ का, हैं? जे जान पाई ते दियाई, बताओ। इहे तो बतिया सही कहत बाटे, लेकिन आज हमरे सब हई संभालत है, बिहान के नाई रहा जाई तो किया ओकर देखभाल करी? शादी बियाह होइ जाई, मेहरारू लड़का वाला होइ जइहें तो कम से कम एकर देखभाल करे वाला तो केउ होइ जाई। हाँ गुड्डू के अम्मा, सही कहत बाटू, आवे दियो आज एका ना, तेसे हम बात करी थे। एह दिन तो बात करे लायक में नाई रही, सुबेरे इनसे हम बात करी थे कि बियाह करवाई थे तोहार हम। हाँ, कोनो लड़की देखी ताकि अगर राजी होइ जाए तो बियाह कराई दी थे। ई लड़का के हम का करी, देखो, बाप सामने खड़ा बाटे, अब बोतल ऐसे फेंक दी चाहे हमार बारह मंडे फाट काहे ना जाए। आई गयो नवाब साहब, आई गयो, काहे आज लेट कइ दिया आवे में? अरे पापा, पार्टी में गए रहन, पार्टी में, यही से लेट होइ गए। अब हटो हमरे आगे से और जात हमें सूते तो बहुत नींद आवत है। अरे मम्मी, मुँह बंद कर ले ना, माछी चला जाए तोरे मुँह में। पीला पीला ओ मोर राजा, पीला पीला ओ मोर राजा। देखियो मलकिन, देखियो, कितना नालायक ई तहार बेटवा बाटे, हैं? खड़े उताने बोतल पी के कैसन बहाई दिहिस है। देखत है जी, देखत है, ये कुल तो देख कहाँ रात दिन का चैन और नींद कुल खोई गए बाटे। का करबे करी अब हम बिगड़ गए बा तो। ठीक है मलकिन, अब तो आई गए बाटे, चलो अपनहू लोग सूता बैठा जाए, ओकरे बाद सुबेरे इनसे बात करी थे बियाहे का। हाँ, हाँ जी, चलो। दूसरे दिन। ई लो जी, चाय पी लियो। हाँ मलकिन, लाओ पी लियाई। अरे बाबू साहब उठिन कि नाई सोए का अबहिन? सुबेर भय कि नाई वनका? पता नाई जी, हम देखे नाई। चला पापा मम्मी, जाई था हम। आई गयो बाबू साहब, तोहरे इंतजार करत रहन। ऐसे बोलत हो जैसे बड़का काम करे जात हो, बड़का काम वाला होई गया हो। रुको, हमें कुछ बात करे बा तुमसे। का बात करे का पापा? बात ई करे का बा कि अपने जिंदगी में, अपने लाइफ में कुछ करे चाहत हो कि नाई करे चाहत हो, कि ऐसे पी खाई डुडुआबो जिंदगी भर? अरे पापा, हमें का करे का जरूरत बा, हम का सोची? हैं? इतना तो कुल बनाई दियो हमरे लिए कि हम जिंदगी भर बैठ के खाई। जेकर बाप इतना पैसा वाला हो, ओकर बेटवा सोचे विचारे का और कुछ करे का का जरूरत है? अरे बेटवा, इहे तो सोच तुम्हें बिगाड़ दियत बाटे। अरे इतना पियत खात बाटे, ना कुछ करत धरत है तो कम से कम पियब खाओ तो ना, हैं? शादी ब्याह होई जा, घर वाला होई जा, परिवार वाला होई जा, हमरे सबके इहे इच्छा बाटे। आज है हमरे सब तुम्हें संभाल लियत है, बिहान के ना रहब, आँख मूंद लेब तो तोहार देखभाल के करी बताओ? बापे के कमाई पे ऐश करे चाहत बाटे, ई नाई कि तनी कुछ करी धरी, अच्छे से रही, दारू शराब छोड़ दी, जानो कहो अपन बिटिया दिया तुम्हें शादी ब्याह कइ दिया, तनी अपन घर बसाई लो, नीक सुख से रहो। मम्मी, कहे का चाहत हिउ? कहे ई चाहित है कि हमरे दोनों जने चाहित है कि तोहार शादी कराई दी, तू शादी कइ लियो। ई कुल का बात करत है सुबेरे सुबेरे मम्मी पापा, हैं? हम बियाह हुआ ना करे चाहित है, मेहरारू के जाल में हम फंसे ना चाहित है, हम आजाद पंछी खान ना उड़े चाहित है उड़े, तो हमार पंख काटो मत, हमें उड़े दियो। हाँ, तुम्हें केहू रोके टोके वाला ना आवे, हैं? तू पी कैसे डुडुआ रातों दिन, बड़ा आया बाटे। चुपाई मार के हम शादी करावत है कइ लो और हम कुछ जनते नहीं, मनबो नहीं हमार बियाह कराए के रहबो। हाँ बेटा, बियाह तो तोहार हम कराई के रहब, बस और कुछ नहीं है, आखिरी फैसला है हमरे सबका ही। तो ठीक है बाटे, जब नहीं मनबो तो हमरो एक शर्त है, अगर ई शर्त मंजूर बा तो हम शादी करे के लिए तैयार है। शर्त? कैसन शर्त? शर्त ई है पापा कि शादी के बाद भी हम ऐसे पिए खाब और ऐसे रहबे, जब मन करी तब हम रात बिरात आइब, जब मन करी तब ना आइब। हाँ, और शादी के बाद जौन लड़की हमसे बियाह करी ना, ओका हम रोज मारब पी के। हाँ, कम से कम 100 जूता तो मरबे करब, और बीच में आप लोग का बोले का नाई है। अगर मंजूर है हमार शर्त तो हम शादी के लिए तैयार है। अरे, ई कैसन बात करत है बेटवा? एक तो शराबी जुआबी है, केहू आपन लड़की दियई जनाई दियई, और देबो करी तो ई जान जाई कि तू मरबो पिटबो ओका कुचबो, तो केहू दियई आपन बहिन बिटिया? हाँ बेटवा, केहू आपन बहिन बिटिया मारे खातिर थोड़ी ना केहू के हवाले कइ दियई, जौन ये तो बात करत बाटे। कुछ नहीं जनते, आप लोग का टेंशन है, जैसे मन तैसे करो। हाँ, अगर बियाह करावे के बा तो हमार शर्त माने का पड़ी। हम जाई तो हमें लेट होत बा। मलकिन, अब का करा जाए? ऐसन कहाँ लड़की मिली जौन ई पियकड़वा का मार गारी सही? कहूँ ना मिली, कहूँ ना मिली, केहू आपन बहिन बिटिया ऐसे मार खाए के लिए थोड़ी ना दे दी, केहू के हवाले कइ देई। एक तो कुछ कमातिन धमातिन नाई, यक्कड़ पियक्कड़ हैं, तोहरे पैसा कौड़ी तोहरे कमाई पे बहुत फूलत हैं आई। हे मलकिन, हम का कहत हई, अब इतना धन दौलत जायदाद बाटे, तो बेटवा कामे ना आई तो बेकारे बा। सोचत हई ना कि खबर फैलाई देई और हमहूँ शर्त रख दी कि जे अपन बिटिया हमरे बेटवा से बियाह कराई, तेका 5 लाख रुपया भी देबै और शर्त भी बताई देब कि ऐसे ऐसे बात है। हाँ, अपन जेकर मन करी तो के जने केहू हाँ ही कह दिया, अपन बहिन बिटिया दे ही दिया। ठीक है जी, अब खबर फैलाओ, देखो के आवत बाटे अपन बहिन बिटिया देवे खातिर। हाँ, जे लालची होई तेही 5 लाख रुपया पावे के चक्कर में अपन बहिन बिटिया ई पियक्कड़ के हवाले करी मारपीट खाए के लिए। ठीक है मलकिन, तो हम आजे ही अपने आदमी का लगाई दी था और खबर फैलवाई दी था। ठीक है। अम्मा, हलो हई चाहवा तहार पी लियो। हलो, पियब काहे नहीं? बहुत जल्दी ले आई ना बनाई के। अरे मऊ लकड़िया बरत नाई रहा, वदमस होई ग रहा, भीग ग रहा लागत है बरिसिया में। इना ते जलत नाई रहा जल्दी, जब जला है तब लइका आए न बनाई के। बचे के केतना बहाना हेरे रहा थी, लकड़िया नाई बरत है, कैसन झूठ बोला थी। अरे यार, ई कैसन करिया चाय बनाई के लइका आए है? अरे यार, ई कैसन काला चाय बनाई के लइका आए है? अरे अम्मा, दूध खत्म होई ग रहा, अबहिन आज के दूध आए नाई है, तो अबहिन पी लो काला चाय। अब जब दूध आई तो दूध वाला बनाई के दे दिया भाई। ले मोटकी भैंसिया, तही पी ले करिया चाय। दूध खत्म होई गा है कि खत्म कई दिया बाबू अपना ढरकाई का? पी लिया बाबू गिलास भर के, हाँ, पी के परी गा बाबू। और जिन कहत बाटू कि दूध खत्म होई गा, काला चाय बनाई के हमें दिया त बाटू पिए का। नहीं अम्मा, हम नहीं पिए ना दूध। सजवा चावा बनाए रहन तब खत्म होई ग रहा। हम दूध कबो नहीं पिए के मिलत, हम कबो नहीं पीते। अरे बाप रे, हमार मुँह जल गया पूरा। अरे हे मलकिनिया, सुधरबे कि नाहीं सुधरबे ते? जब होते तब हमरे बिटिया के मारत रहत ही। खाना में नमक तेज होई त मुँह पे थरिया फेंक दिहे, चाय में कौनो गड़बड़ हो जाई, चाय मुँह पे फेंक दिहे। मने इंसान हुआ हमार बिटिया कि नाहीं हुआ, जानवर हुआ, चाय उठा के फेंक के बहाई देलू मुँह पे। आई गयो बुढ़ऊ अपने बिटिया का पक्ष लिया बा, हैं? काहे नहीं तब सिखा पावत है अपने बिटिया के कि गलती ना करे, काहे गलती करत ही, हैं? दूध ढरकाए लिए होइए, पी ली, ओकरे बाद हमें हजन काला चाय बनाई देती तो हम काला चाय पियब, मारब नहीं का? नहीं पापा, हमार विश्वास मानो, हम नहीं पिए न दूध, दूध पी के हम नहीं खत्म किए न। अरे बिटिया, तोका कोनो सफाई देवे के जरूरत नाहीं है, हमें पूरा विश्वास बाटे ते सही बोलत है। दूध नाहीं रहा हो, इते नाहीं पिए, हम जानी था। ये बूढ़ा ना बहुत अपने मन का मनुआ होई गा बाटी, इनका हाथ बहुत छूट गया बाटे। हाँ, हमरे बिटिया के हमेशा सतावत रहा थी। अरे सक महतारी हो नाहीं हो ना, सौतेली हो ना, ही नाते इतना परेशान करत थी। खुद के बिटिया हो तब ना इतना करती। एक ठो बाय रानी बनाई के रखत थी, रानी बनाई के, एक तिरी ना बहसे दियती। एक ठो मेरे बिटिया के नौकरानी बनाए ही, करबो करत थी और मरियो खात थी। हट के चला जा बाप बिटिया हमरे नजरिया से, ज्यादा चपल चपल ना करना, हमार खुनवा खौली ना तो तू कुछ बहाग मार दे, बारह मंडा फाट जाई तार बुढ़ऊ। चल बिटिया, तो तोका दवाखाना लेके चली, तो दवाई ववाई ले दी, एकरे मुँहे ना लाग बुढ़िया का, चल। नहीं पापा, कौनो जरूरत नहीं बाटे दवाखाना जाए के। चलो आपका भी चाय पानी दे दी, खाए पी लो, खेते जाए का है, हम फिर अपन काम करी। ठीक है बिटिया, चल। देख गाड़ू आहिन अपनी बिटिया के बड़का पक्ष लिया बे, दुलारी बिटिया नहीं हुए इनका मटका, हमरे बिटिया के दांत दिया थी, मेरे बिटिया के गोड़ो धोनो है। मोटकी के ना मना कहाला गटैया दबाई के मार दी, या फिर जहर माहुर खियाई दी, मरी जाए, अपने माई लगे चली जाए, ऐसन कमाई चली गई छोड़ के, वैसे नहु चली जाए। कौनो बीमारियो धीमारियो नहीं पड़त है, यहाँ सभे मरत बा, लेकिन ई का जनी कब मोटकी मरी, जौन ऐसे हमारे पीछा छूटी। अरे काहे परेशान है इंद्रा बहिन? अरे छांगुर के अम्मा जनते हो हमार सबसे बड़ा परेशानी का बाटे? उ मोटकी जौन हमार सौतेली बिटियावा बाटी, उ हमरे परेशानी का जड़ हुआ है। ऐसे इतना जीव जरी के बाटे कि का बताई, देखे नहीं चाहतन एका देखे। ये जरा कहला कि का ऐसन करी जैसे ही परेशान रहे और एका देख के हम खुश हो जाई, खुश परेशानी में। अरे हे इंद्रा बहिनी, तोहरे ई परेशानी के जड़ ना हमेशा हमेशा के लिए हम हटाए सकी थे, हटाए सकत हूँ। उ कैसे छांगुर के अम्मा? ए इंद्रा बहिन, जहाँ हम कमवा करे जाई थे, झाड़ू पोछा, बर्तन, अरे उ सेठ ना बहुत अमीर हइन, बहुत अमीर हइन। न जानी कितना उनका कंपनी बाटे, लाखों करोड़ों में खेलत हिन, दिया बरत हवन के दिया, जानियो। और यक्का लड़का बाटे, और निकम्मा बाटे, निकम्मा, दारू, शराब, सिगरेट कुल पियत है, रात रात भर गायब रहत है। छांगुर के अम्मा का बोलत ही, हमरे कुछ समझी में नहीं आवत बाय। तोरे सेठ के लड़का बिगड़ायल बाटे तो हम सौतेली बिटिया के हमरे का रोल बाय, हैं? अरे पहिले हमार पूरा बतिया सुनो, बिचवा में टोक दिहु। अरे जौन हमार सेठ सेठानी नाहिन, उनके सभे अपने बेटवा के शादी के बारे में सोचत रहिन, तो जौन उनके पियक्कड़वा बेटवा बाटे, ओसे बात किहिन, तो उ शर्त रख दिहिस। पहिले तो मना कइ दिहिस कि हम बियाह नाहीं करबे, तो बहुत बोले चाले पे तो उ बोलिस कि ठीक बाटे, हम राजी है बियाह करे के लिए, लेकिन एक शर्त बाटे हमार। कैसन शर्त? शर्त ई रखे बाटे कि शादी के बाद भी जैसे हम अबहिन हई वैसे रहबे, पियब खाब, रात भर घूमब टहरब, जब मन करी तब आइब, तब जब मन करी तब जाबे, और मेहरारू कभी पी खाई के मारब पीटब, तोहे लोग के कुछ बोले बोलावे के नाई बाटे। अगर हमार शर्त मंजूर है तो शादी हम करे के लिए तैयार है। ऐसे शर्त रखे बाटे अपन उनके पियक्कड़वा बेटवा। इहे हम कहत रहन कि तू परेशान हइये है, और का अपने सौतेली बिटिया के खुशो नहीं देखे चाहती, परेशान देखे चाहती हो, तो कराई दियो बियाहवा वही से। 5-10 लाख रुपया पाई जाबू, और तारी जौन मुसीबत के जड़ बाटे ना, उहो हट जाई और जाई के वहाँ लात घूसा खाई। सेठ सेठाने हमरे ना 5 से 10 लाख रुपया देवे के कहिन जी, अपन लड़की बहिन बिटिया उनके बेटवा से बियाही तौ। हाँ, तो हम तो इहे कहब कि तू कई दियो अपने सौतेली बिटिया के, वहीं जाए लात जूता खाई, वही पियक्कड़वा के हवाले कई दियो। तुहू मालामाल होइ जाबू, पैसवो पाइ जाबू, मुसीबत के जड़ो हटि जाई हमेशा हमेशा के लिए। का बात करत बाटी हो छांगुर के अम्मा? बेटवा वाला होई के बिटिया के 10 से 5 लाख रुपया दीहैं? अरे इनके बेटवा ठीक ठाक थोड़ी ना बाटे, इही नाते लालच धराए हैं कि केहू भी कइ दिए हमरे बेटवा से अपन बहिन बिटिया का शादी। इही नाते जनतिउ नाई, बड़ा बड़कवा लोग हैं ना, तो ऐसे कुल काम निकाले ली ना अपन। तो देर ना करो और जाए के बातचीत कइ लियो, अब बियाह तय कइ के, शादी बियाह कइ के भेज दियो, अब मालामाल होइ जाओ। ए छांगुर के अम्मा, तू तो हमार दिल जीत लिहू, बहुत बढ़िया खबर लइके आइ गयू। सपो मर जाई और लठियो न टूटी, और हम मालामाल भी होइ जाबै। ई बात पे हमें उ दइ देतो एक कटोरा चीनी, हमरे चीनी खतम होइ गया बाटे, जब हमरे आई तो हम लौटाइ देबै। अरे कौन जरूरी बाटे लौटावे उटावे के? हाँ, कटोरा भर के का हम 1 किलो तुम्हें तौल दे दी थाई। हाँ, इतना बढ़िया खुशखबरी दिहे बाटी, तो चीनी का कटोरी लेबू, 1 किलो हम तुम्हें दी थाई। तब चलो दिया हमें जल्दी से, हमरे चाय पिए के टाइम होत बाटे, जाहू के बा फिर सेठ के घरे कमो करे। ठीक है, चलो। आज के आजे जाइत है हम बात विचार कइ के ना, रिश्ता पक्का कइ के आइब। हाँ, एका मोटकी के ना वही पियक्कड़वा के हवाले कइ दियाबै, अब 5 से 10 लाख रुपया पाइ जाबै। हाँ, देर नाई करब, अब जल्दी चाहे का हम बातचीत कइ ली, नाहीं तो हमरे खान के और पहुँच जाई, त हमार पत्ता गुल होइ जाई। अरे कहाँ रहि गई इंद्रा बहिन? आओ, हमें देर होत बा, दइ दो चिनिया, चाह पी ली जाए घर बनाई के। हाँ, हाँ, आइ गएन, आइ गएन। अच्छा बहिन जी, तो आपका लड़की हुए? हाँ बहिन जी, हमरे लड़की हुए, आई रिश्ता हमें मंजूर है। हाँ, जब कहबो, जहाँ कहबो, तहाँ हम बियाह कराई देब अपने बिटिया के, आपके बेटवा के साथे। लेकिन बहिन जी, सब कुछ जाने के बावजूद भी शादी करे के लिए राजी हो? हमार लड़का बहुत पियत खात है और ओकर शर्त भी बाटे कि शादी के बाद भी ऐसे पियब खाब और अपने मेहरारू का मारब पीटब और आप लोग का कुछ बोले वाले के नाई बाटे। तो एका कुल जाने के बावजूद भी रिश्ता तू करे चाहत हो? हाँ भाई साहब, सब कुछ जाने के बावजूद भी हम ई रिश्ता करे चाहित है। हाँ, अब का करी, बहुत रिश्ता हमहू ढूंढत रहन, मिलत नाई है, जहाँ जाओ तहाँ दुनिया भर के दान दहेज लागत है। तो सोचन कि ऐसे अच्छा घर परिवार कहाँ मिली। उनके नसीब में इहे घर लिखा रहा, तबे तो नाई कहूँ रिश्ता लागत रहा। अब जौन उनके लिखा बदा बाटे तो अपन भोगिहैं, हमें का करे का बाटे भाई साहब। तब ठीक बाटे, ई रिश्ता हमरो सबके तब मंजूरे है, जानो। हाँ, लेकिन एक बात और बाटे, आप लोग 10 से 5 लाख रुपया देवे के कहत हो ना कि जे अपन बहिन बिटिया दिए तेका 10 से 5 लाख रुपया देब, तो कम से कम हमें 20 लाख रुपया चाही, तब हम अपने बिटिया के आपके बेटवा के साथे शादी करावे के लिए राजी हुअब। ठीक है बहिन जी, हमें मंजूर है, हम 20 लाख रुपया देवे के लिए तैयार है। अरे मोरे दादा रे दादा, लॉटरी लग गया हमार लॉटरी। अब मटका ही चाहे मार खाए चाहे ही उखड़ पड़े, हमें का करे के बाटे। बियाह शादी कइका पठाई देब, अब 20 लाख रुपया अपने बिटिया के नामे जमा कइ देब, फिर अपने बिटिया के ना राजा के घरे बियाह करब, राजा के घरे हमार बिटिया राज करिहे जाई खाए। हाँ बहिन जी, अब पंडित जी से हम अपने बोलवाए के दिन तारीख निकलवाए देबे, ओकरे बाद फिर बताई फोन कइके कि कब पड़ा बा बियाह के दिन उन। ठीक है बहिन जी, लेकिन पैसा कब दिया जाई? बियाह के दिने आपके पैसा मिल जाई बहिन जी, टेंशन ना लिया। ठीक है भाई साहब। बप्पा, हेलो, खाई लो खनवा। हाँ बिटिया, लाओ खाई ली। वैसे कहाँ के तोर सौतिलिया महतरिया, नहीं देखात बाटी कंटैनिया? पता नहीं बप्पा, कब से नहीं देखात बाटी, 2-3 घंटा होई गए अम्मा के गए, अबहिन तक आई नहीं। और 2-4 घंटा ना आवे तबे बढ़िया बाटे, कम से कम शांति तो बा घर में बिटिया। ला, ला खाई ली, हम तनी आराम करी। हाँ बप्पा, लियो खाओ। दीदी, हम आइ गए कॉलेज से। अरे पिंकी बहिन, आइ गए कॉलेज से, आज जल्दी आइ गई। हाँ दीदी, आज तनी जल्दी छूटी गए तो जल्दी आइ गए। चलो, बहुत अच्छे टाइम पे आए हो। चलो, तुहू खाना परस दी, खाई लियो, हाथ गोड़ धोई लियो। अपनो ले आओ दीदी, चलो साथ में खावा जाए, बप्पा भी खाथिन। नाई बहिन, अबहिन हम नाई खा सकतन। अम्मा अबहिन खाए नाई बाय। अम्मा आई जाए, ओका खवाई दे, तब हम खाबे। देने वाला जब भी देता, देता छप्पड़ फाड़ के। ये अम्मा आई गए। अम्मा, आई गए, हथवा गोड़वा धोई लो, परस दी था, आपो खाई लो खनवा। बहिन भी आए बा, उहो भुखानी, उहो के परस दी, खाई लो। खा खाना पानी, अभी नोरे भूख नाई लागे। मारे खुशी का हमार भूख प्यास कुल चला गया है, चला। कौन ऐसन राज रियासत पाई गई दादा, जौन तू आज इतना खुश हयू? शादी तय कई के आवत है, शादी। शादी? केकर शादी तय कई के आवत है? जौन तार सौतेली बहिनिया बाटी मोटकी, ओकर शादी तय कई के आवत है। ई का बोलत है रे बुढ़िया? बिना हमसे पूछे पछोरे हमरे बिटिया के शादी तय कई के आवत है, और वह कहाँ तक कई के आवत है शादी? अरे बुढ़ऊ, तोहरे बिटिया के नसीब जाग गे नसीब, बड़ मनई घरे रिश्ता तय कई के आवत है। अरे वो अपने गाँव के ना बहुत बड़ा सेठ हईन, सेठ, सेठ सिंघानिया, उनके इकलौता बेटवा पे शादी तय कई के आवत है। हाँ, बहुत बड़ा मनई हईन, बहुत पैसा वाला हईन, पैसा। अरे अम्मा, ई ते का कह के आवत है? लागत है तोका पूरा सच्चाई मालूम नाई बाटे। अरे उ सेठ सिंघानिया का लड़का एक नंबर का बिगड़ैल बा, बिगड़ैल। हाँ, बहुत पियत खात है दारू शराब। हमहू सुने ई खबर, लेकिन अम्मा ते ई गलत कह के आवत है, ई अच्छा नाई बाटे। का कहत है बिटिया? उ लड़का बहुत बिगड़ैल बाटे, सब दारू शराब बहुत पियत खात है। हाँ बप्पा, हमहू ई खबर सुनेन है, तबे तो हम जानेन है। उ लड़का बहुत पियत खात है, और यह सुनेन है कि शादी के बाद भी ऐसे ही रही। उ शर्त रखे बा अपने महतारी बाप से कि शादी के बाद ऐसे ही पियब खाब और मेहरारू के बहुत मारब पीटब। तबे ई बुढ़िया झटपट में गए है, रिश्ता तय कई के आए है। कुल जानत होई ई बिटिया, ई कुल तहार माई, कुल जानत होई, जान बूझ के हमरे बिटिया के गड्ढा में ढकेलत आए। इतना का दिक्कत परेशानी बा रे बुढ़िया तोका हमरे बिटियवा से, जौन हमरे बिटिया के खड्डे में ढकेलत है मरे के लिए? ए बुढ़ऊ, तू तो कुछ बोला ना, कहाँ करबा तब नाहीं करबा वहाँ बियाह तो, हैं? धन्ना सेठ किहाँ करबा, धरे हो दान दहेज देवे खातिर? अरे इतना बढ़िया घर दुआर बाटे, पैसा वाले हैं, और ऊपर से दहेज कुछ नाहीं दिए के पड़ी, ऊपर से मिली दहेज, 20 लाख रुपया हमें मिली, उहे हम अपने बिटिया के नामे जमा कर देब, अपने बिटिया भी धनवान घरे बियाह शादी कर देब। ई गलत है अम्मा, दीदी के साथे ते बहुत गलत करत बाटे, ऐसे ना कर। जानबूझ के ते दीदी के खड्डे में ढकेलत है। हाँ, हमरे लिए ते इतना ना परेशान हो अम्मा, हमार नसीब जहाँ रही वहाँ हम चली जाबे। हमें नहीं धन्ना सेठ के घरे बियाह शादी करे के बाटे। हम पढ़ लिख के ना अपने पैर पे खड़ी होई जाबे। हमें केहू के जरूरत नहीं बाटे अम्मा, लेकिन दीदी के ऐसे ना परेशान कर। इतना खड्डे में ना ढकेल कि जिंदगी भर रोवे, परेशान रहे। उ शराबी से शादी ना करावा अम्मा दीदी के। तू ना माई, बिटिया हो हमार, अवाली करेली अपने सौतेली बहिन का, हैं? ज्यादा मुँहगर बनाओ ना, जौन करत है सोच समझ के करत है। जा तू आपन हाथ गोड़ धोए के खाना पानी खा, तू बीच में ना पड़ो, जा यहाँ से भागा। ए बहिन, परेशान ना हो हमरे लिए। अम्मा जौन भी करत होइहैं हमरे लिए सोच विचार के हमरे अच्छे के लिए ही करत होइहैं, तो हमें कौनो एतराज नाय बाटे, हम ई शादी के लिए तैयार हई। अरे दीदी, तुहू ऐसन बात करत बाटू, सब कुछ जाने के बाद भी तुहू कहत कि हम शादी करे के लिए राजी है। अरे उ लड़का बहुत पियत खात है, बहुत तुहे मारी दीदी। हाँ बिटिया, ई शादी नाहीं करे के बाटे तुहैं, कहे तो अपने माई का है और अपने माई वाली तू ना करो। हे पप्पा, नसीब से ज्यादा कुछ नहीं मिलत है, हमरे नसीब में इहे लिखा बा तो इहे सही। टेंशन ना लिया, हम ई शादी करे के लिए राजी है। आखिर 20 लाख रुपया मिली तो बहिन के भी आगे कामे आई जाई ना, आपका भी कोनो काम धंधा नहीं चलत बाटे, तो आपो सबके लिए अच्छे ही होई जाई। आप टेंशन ना लियो हमार, हम सब कुछ एडजस्ट कर लिया भाई। हाँ, ई कुछ बात भय बढ़िया। ठीक बाटे, अब चलो, चलो जाओ जल्दी से हाथ गोड़ धोए ली थे, खाना परस दियो हमार मटका, हम खाना खाई लेई। ठीक है अम्मा, ये अच्छा नहीं करत ही अम्मा दीदी के साथे, बहुत गलत करत ही। 15 दिन बाद। परचि लियो हो दुलहिन धीरे धीरे, परचि लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन जो निकली सासु सुहागिन, परछन जो निकली सासु सुहागिन, परचि लियो हो दुलहिन धीरे धीरे। अरे मलकिन, बस होई गया अब, कब से खड़ियाई गावत बाटू। चलो ले चलो दुल्हनिया के अंदर अब। हाँ, हाँ जी, सही कहत बाटे, थक तो गइले होइहैं दुलहिन उलहिन, ले चली था अंदर। ए, चलो, चलो नीचे आइ बैठो, तुहाँ आज हम खूब लतियाइब, खूब मारब। हाँ, आज नहीं, ऐसे रोज तुहाँ मारब, रोज। हमार धन दौलत जायदाद देख के शादी करे के लिए हाँ कह दियो और हमसे शादी कर लियो कि हम राज करबे, राज न करे देबे। बहुत मारब, बहुत मारब, तुम्हें रोज पी के मारब ऐसा। हमार शादी करे का मन नहीं रहा, एकरे वजह से हम अपने बाप महतारी से शर्त रखन कि हम शादी के बाद भी पियब, और जौन लड़की हमसे शादी करी ओका खूब मारब। फिर भी सब कुछ जाने के बाद भी तू शादी के लिए राजी हो गयो। तुम्हें तो बहुत मारब, बहुत मारब, बहुत से मारब। नीचे आओ। बहुत शौक चढ़ा रहा ना हमसे बियाह करे का, हमरे घर दुआर प्रॉपर्टी पर राज करे का। उतरो, उतरो हमरे बेडरूम में से, नीचे बैठो। आज तुम्हें तो लतियाइब, 100 जूता से कम नहीं मारब। देखो जी, हमरे ऊपर उंगली ना उठा सकते हो। नहीं, नहीं उठा सकते। हम अपने बाप से शर्त रखे रहन कि जौन लड़की शादी करी, ओका हम मारब पीटब। तू उंगली उठाओ बात करत हू, हम जूता से मारब तुम्हें, जूता से। हमार धन दौलत जायदाद पे राज करे आई हू, राज करे ना दिया भाई। देखा, कैसन पति, कैसन पत्नी। हम पति का दर्जा तुम्हें ना दिए है ये बहिन। तू हमरे ऊपर ना उंगली ना उठा सकते हो। काहे के तहार धन दौलत जायदाद, ई तहार थोड़ी ना, तोहरे बाप महतारी को है, तोहरे बाप के कमाई से, बाप के मेहनत से ई घर दुआर प्रॉपर्टी बना बाटे, ना कि तोहरे। तो तहार कैसन है, तहार कैसन? अगर हमरे ऊपर हक जतावे का है, पत्नी का दर्जा देवे का है, तो कुछ कई के देखाओ, कमाई के देखाओ तो जानी तू एक मर्द हयो, नहीं तो हम तो समझत तू ना मर्द हो ना मर्द, जौन पी खाई के अपने बाप के कमाई पे राज करत बाटे हो। ए, केका ना मर्द कहा तू? हम ना मर्द नाई है। ना मर्द नाई हो तो का हो? हाँ, कायर हो कायर, जौन अपने बाप महतारी के टुकड़े पे पलत है, पलत। अरे तुहें कमाई के अपने बाप महतारी के समय सेवा भाव करे के चाही, लेकिन तू का करत बाटे? कुछ करत है? तो तुहें ना मर्द ना कही तो का कही? तू बेटवा के नाम पे कलंक है, कलंक। अब ना पति के नाम पे भी कलंक है। तो कुछ कई के देखाओ तो जानी, तब जान जब तू एक ठू बेटवा भी अच्छा है और पति भी अच्छा हो, वही दिन तुहें हम पति के दर्जा देबे। और फिर हमें चाहे जौन करबो हम करे के लिए तैयार है, मारे के लिए हम आपन सिर झुकावे के लिए तैयार ही, जितना मारे के रही मार लिहो, लेकिन कुछ कई के देखाओ, कमाई के देखाओ, लायकदार बन के देखाओ, तब हम तुहें आपन पति के दर्जा दियब, फिर हमें मारो। एकरे पहिले हमरे ऊपर उंगली नाहीं उठाए सकते हो, बताए दीत है। अरे बाप रे बाप, ई तो बहुत बड़ा बात बोल दी, हमरे स्वाभिमान के बात आई के बाटे, तो अब हम कुछ कई कई देखाइब। हाँ, हाँ, अच्छा बेटा बन के देखाइब और अच्छा पति भी बन के देखाइब। अब हम पैसा कमाई के भी देखाइब इन्हें, तब इन्हें हम बताइब। इतना मारब वह दिन ना, इतना मारब कि ये भुलाए जइहें कि कहाँ हम आई गएन। हाँ, फिर पता चली इन्हें कि केकरे पाले पड़ा है, हम ना मर्द ना है, हम इन्हें साबित कई के देखाइब। सुनो, जैसे अपने बाप महतारी से शर्त लगाए हो ना, वैसे हमार भी ई शर्त बाटे। अगर ई कुल शर्त पूरा कई देबो, अच्छा बेटा, अच्छा पति बन के देखाई देबो, कुछ करे धरे लगबो अपने जिंदगी में, पैसा कौड़ी कमाए लगबो, तब हम तुहें पति का दर्जा देबे। बोला, मंजूर है? तू का मरबो, हम खुदे तोहरे आगे सिर झुकाई लेब मार खाए के लिए। बोलो। हाँ, हाँ, अब हमरे स्वाभिमान के बात आई गई तो हम तो कुछ ना कुछ तो करबे करबे, जरूर करबे। अब तुहें हम देखाई देब कि हम ना मर्द नाई है, हम अच्छा बेटा भी बन के देखाई और पति भी बन के देखाई और पैसा कमाए के भी देखाई, तब तुहें हम मारब। चलो ठीक बाटे तब। अच्छा तब हटो हमरे कमरा में से, हमें सूते दो। काहे के कमरा? कैसन कमरा? ई तोहार कोनो कमरा मरा ना हुए। आज से ई हमार कमरा हुए, हमार। जब तू कमायो तो अपने कमाई से अपन कमरा बनवायो। ई तोहरे बाप का हुए ना, तोहार बाप महतारी हमें बियाह के लाए ही, तो ई अब से हमार होई गा बाटे। जा, जहाँ जहाँ तोहार मन करे तहाँ जाए के सूता, लेकिन यहाँ पे नहीं सूते के बाटे, भागो। अरे हम कहाँ जाई सूता? यहीं हम सूती था, ई हमार कमरा हुए। हाँ तो जब सूतत रहो, सब सूतत रहो, अब से हमार ई कमरा होई गए। अब जाओ जहाँ मन कहे तहाँ सूताओ। नहीं सूते देबू? नहीं, हम एक कमरा में तुहें काहे सुताई? आय, तू हमार पति थोड़ी ना हो बहिन। जाओ, जाओ, जहाँ तोहार मन कहे तहाँ सुताओ। ठीक है, ऐसन बात है ना, तो नहीं सुतब जब तक हम कमाए नहीं लागब और कुछ कई के नहीं देखाइब ना, तब तक हम यह कमरा में घुसब नहीं। ठीक है, चलो देखी थे। दूसरे दिन। अरे पतोहिया बच्चा, रतिया के कुछ ज्यादा तो नहीं मार दीस हमार बेटउआ, हैं? तू ठीक है ना दुलहिन? हाँ पतोहिया बच्चा, ठीक है ना तू? या दुलहिन, हमरे सब मजबूर है, अब का करी, वैसे शर्ते ही बेटवा रख दिए रहा कि शादी हम तबे करब जब अपने मेहरारू के शादी के बाद हम मारब पीटब, दारू शराब पियब, हम का करी दुलहिन, मजबूर है। अरे ससुर जी, आप टेंशन ना लियो, हम एकदम ठीक है। आपके बेटवा हमरे पर उंगली भी ना उठा पाइन है। हम ऐसन कुछ उन्हें बोल दिए है ना कि तो वो सुधरी जइहें कि तो और बिगड़ जइहें। अरे पतोहिया बच्चा, का बात करत बाटू? बेटवा मारिस नाई है तुहें, लेकिन उ तो हमरे सबसे शर्त रखे रहा कि हम मारब पीटब, ई तो ताजुब के बात होई गए। हाँ दुलहिन, ऐसन का वका बोल दिहु, जौने उ मारिस नाई है तोहार बात मान लिहिस? अरे सासू अम्मा, ई तो हम नाई बता सकतन, बस इतना जान लियो कि वो कि तो सुधर जइहें कि तो बिगड़ जइहें, लेकिन हमें पूरा भरोसा है कि वो सुधर जइहें, सुधर, और अच्छा बेटा बन के देखाइहें और अच्छा पति भी बन के देखाइहें और कुछ अपने जिंदगी में कई के देखाइहें, कई के। बस इतना जाने रहो कि अब हम आई गए हैं ना, तो सब कुछ ठीक हो जाई अब। तो दुलहिन, हम बताई दीत है, ओका बहुत गुस्सा आवत है और सुबेरे उठ के ना ओका तुरंते कॉफी चाही हाथ में और नाश्ते में ना ओका पोहा नींबू गार के चाही, तो ओका रेडी रखी दुलहिन, नहीं तो ओकरे खातिर बिखौत जाए, तुहें मारे पीटे लागे। ऐसन कौनो बात नहीं हुई सासू अम्मा, काहे कि वे सूता नहीं, उठी गईन और उठ के चला भी गईन काम ढूंढे। अरे पतोहिया बच्चा, आज तक जौन हमरे सब ना कह पाएन, उ तू एक्के दिन में देखाई दिहु कई कई। हाँ, हम बहुत खुश होई गन, बहुते खुश होई गन तू से दुलहिन। और साक्षात हमरे घर में लक्ष्मी और सरस्वती जी दोनों वास करत ही तोहरे आवे पे। हाँ, तू साक्षात उहे हो। दिमागदार है दुलहिन, तू बहुत होशियार है। हमें बहुत गर्व हुआ बाटे कि हमें ऐसन पतोह मिली। सही कहत बाटे बुढ़ऊ, हमें भी बहुत गर्व हुआ बाटे कि ऐसन हमें पतोह मिली। इतना नालायक बेटवा भी बाय, तौने पे हमें इतनी अच्छी पतोह मिली कि अब सब कुछ हमरे घर में कल्याण ही हुई। कौनो चीज के कमी तो नाई बाटे, बस बेटवा से हमरे सब परेशान रहन। अब ऐसे लागत है कि हमार बेटवा भी अब सुधर जाए, सुधर दुलहिन के आवे के बाद। हाँ सासू अम्मा, बस ऐसे अपन आशीर्वाद दोनों जने बनाए रहो, हम सब कुछ ठीक कर दिया भाई। हाँ दुलहिन, हमें भरोसा बा तोहरे ऊपर, तू सब कुछ ठीक कर देबू। एक महीना बाद। कितना निकम्मा रहन हम, अब हमें पता चलत बाटे कि हम कितना गलत करत रहन। हमें अपने आप पे ना बहुत शर्मिंदगी महसूस हुअत बाटे, बहुत शर्मिंदगी महसूस हुअत है। हम अपने जीवन में अबहिन तक करत काव रहन, दारू शराब पिए के अलावा, जुटुआवे के अलावा हम और कुछ करबे नाई किहन। बताओ ले हाल, कहूँ हमें नौकरिये नाई मिलत बाटे, यहाँ तक चपरासी के भी नौकरी नाई मिलत है। कहाँ कहाँ नाई भटकन, धुतकारा गयन, धितकारा गयन, कहूँ नाई नौकरी मिलत बा। कौन मुँह लगाए के मेहरारू के आगे सामने जाई हम? इतना उम्र बीत गए, 1 रुपया हम न कमानेन। अब हमें पता चलत बा हमार बाप कितना मेहनत किए हुई, तब जाए के ई मुकाम पे पहुँचा बाटे। और हम काव करत रहन, पी खाई के उनके कमाई के फायदा उठावत रहन, उनके कमाई से हम डुडुआत रहन, बहुत गलत करत रहन, बहुत गलत करत रहन। अब घरे जाब तो मेहरारू पूछी कि नौकरिया मिला कि नाहीं मिला, तो हम का जवाब दियबे? सही कहत रही, बाप के कमाई पे बहुत फूलत रहन ना, नाहीं करे के चाही ऐसे। जौलिक हम नौकरी ना पाई जाब ना, तौलिक हम शांत ना रहबे। अरे, बड़े बड़े गाड़ी में घूमे वाले गुड्डू भैया आज कैसन पेड़ के नीचे इतना उदास होई के बैठा हैं? का बात है भला? भैया, या गुड्डू भैया, गुड्डू सेठ। काहे का सेठ? हम कौनो सेठ वेठ ना होई, हम सेठ ना होई बाबू, हमें सेठ ना कहो। अरे गुड्डू भैया, कैसन बात करत हो? इतने बड़े बाप के औलाद है ई, तो तुम्हें सेठ ना कही तो केका सेठ कही? बाप के नाम से तो ही जाना पहचाना जाता है। अबहिन तक हम किहन का हरे करे होत ना, तो हमार बाप हमरे नाम से पहचाना जात कि फलाने के बाप जात बाटी। लेकिन पता नहीं कब मतिया हमार भ्रष्ट भय रहा, जौन दारू शराब में हम पड़ी गए और इतना साल बर्बाद कई दिहन आपन। लागत है गुड्डू भैया बहुत परेशान हो। का बात है भैया, बोलो। अरे भैया, अब का बताई, हमें काम करे का बाटे, चाहे जौन अगर काम तोहरे नजर में हुआ तो हमें बताई दियो, हम करे के लिए तैयार है। हम कमाए चाहित, अपने बल पे खड़ा होए चाहित, ना कि अपने बाप के कमाई और उनके पैसा पे राज करी। हम नाई कुछ ऐसन करे चाहित, अब हम काम करे चाहित भैया, तोहरे नजर में हुआ तो हमें बताई दियो। अरे दादा, ये दादा, ई सूरज पश्चिम से कैसे उग गए दादा? ई सेठ धनराज के बेटवा, जौन दिनों रात पी के यहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ लोटत रहा, आज काम बूत करे के चस्का चढ़ा बाटे। आखिर बात का है? अब भैया, तोहरे नजर में बा कोनो काम धंधा तो बताई दियो, हम कुछ भी करे के लिए तैयार है, मर मजूरी, कुल चीज, हम कोनो भी काम कर लेबै। अरे गुड्डू भैया, ठीक बाटे, हम कोनो काम रही तो जरूर बताइब। अब यहाँ से चलो, घरे इंतजार करत हुइहैं महतारी बाप तोहार, चलो। ठीक है भैया, जैसन होई हमें बतायो, कोनो काम मिली तो। ठीक है, आप जाओ, अब हम चला जाब घरे। ठीक है। 6 महीना बाद। सासू अम्मा, ससुर जी, टेंशन ना लेव आप लोग, टेंशन से मुक्त रहो। ये जहाँ भी होइहैं ना, एकदम ठीक ठाक होइहैं, आप टेंशन ना लियो। कैसे टेंशन ना ली पतोहिया बच्चा, आज पचवा दिन हुए बेटवा घरे ना आए, न जानी कहाँ है, कौने हाल में है। का बताई, सोच सोच के एकदम टेंशन में दिमाग हमार नस के फटफटा जाता है। अब पतोहिया बच्चा, चाहे नीक चाहे बेकार, यक्का हमरे औलाद है, अगर ओका कुछ होइ जाई ना, तो हमरे सब कैसे जीबे, कैसे जीबे दुलहिन? मम्मी पापा, मलकिन हम आइ गएन। अरे हमार लाल, हमार पूत, तू कहाँ चला गया रहा? 5-6 दिन से घरे ना आया, तुम्हें पता बाटे? हमरे सबका करेजा बैठी गया सोच सोच के कि आखिर तू गया तो गया कहाँ? हाँ जी, कहाँ चला गया रहा? 5 दिन से घरे ना आयो। पता है मम्मी पापा कितना परेशान हिन, कितना टेंशन आन रही? हाँ, हाँ, मलकिन, हम समझ सकित है अम्मा पापा के परेशानी, लेकिन उ का है ना कि हमें काम मिल गया है, काम, तो हम दिन रात मेहनत कइके ना खूब सारा पैसा कमाए चाहित है और खूब अपन नाम कमाए चाहित है, अपने बाप महतारी का नाम रोशन करे चाहित है। ई नाते हम 5-6 दिन ना आ पाएन काम के चक्कर में। का बात करत बाटे जी? हे, एक बार फिर से बोला, फिर से बोला जौन अबहिन का बोला है। ना विश्वास होत बा ना मलकिन, केतना निकम्मा मनई के काम कैसे मिल गया ना, लेकिन मिल गया हमें। हाँ, अजाना तू केथू के नौकरी मिला है हमें, हैं? अरे, सरकारी नौकरी में ना वॉचमैन का हमें नौकरी मिला है, वॉचमैन का। तो दिनों रात का हमें ड्यूटी हम करीत है। वहाँ पे तो एक टाइम के मिला रहा, चाहे दिन में करो चाहे रात में, लेकिन हम कहन कि हमें दोनों टाइम के चाही करे के लिए। जानत ही मलकिन, हमार पगार केतना बाटे? 10,000 रुपया महीना। अरे बेटवा, तू 10,000 वाला नौकरी करत बाटे? अरे तहार बाप इतना पैसा वाला, इतना बड़ा बड़ा कंपनी चलावत है, तुहें का जरूरत बाटे वॉचमैन का काम करे के? चल के अपने कंपनी में मैनेजर वैनेजर बन के काम बूत करो, अपन कंपनी संभारो, आखिर तोहरे तो हुआ कुल। नाही पापा, हम जौन पहले किहन तौन किहन, हम बहुत शर्मिंदा है। आपका कंपनी वंपनी जितना बा ना, वो आपके मेहनत का हुए। हम ऐसन कुछ करे चाहित है कि जैसे खूब मेहनत करी और आप सबका नाम हुए, जहाँ चलो ना तहाँ सब बोले कि फलाने का पापा जात बाटिन। बहुत अच्छा लागे सुन के कि आपका सोच विचार इतना अच्छा होई गए। अब हम ना तुम्हें पति का दर्जा दीत है, अब से ना आपका पूरा हक बाटे हमें मारे का। तो आप चाहे चप्पल से मारो, चाहे जूता से मारो, चाहे डंडा से मारो, चाहे झाड़ू से मारो, चाहे हाथ से मारो, हम मार खाए के लिए तैयार है जी। अरे नाई मलकिन, जौन भय तौन भय, भुलाई जाओ। हम तोहरे ऊपर उंगली नाई उठाई सकते, तू जूता चप्पल झाड़ू और डंडा का बात करत बाटी। आज जौन भी है तोहरे वजह से है, तोहरे वजह से। हम नहीं तो बहुत बिगड़ायल रहन, दिनों रात खाली बस दारू शराब में डूबा रहत रहन। उ तो तोहरे बाती से, तोहरे वत्थु से हम सुधर गए, सुधर, नहीं तो हम सुधरते नहीं। अगर तू ना होती ना मलकिन हमरे जिंदगी में, तो ई जिंदगी के अहमियत हम समझी ना पौतन। ऐसे ही फालतू में उड़ाए देतन, उड़ाए दारू शराब पी के हम। हमें शर्मिंदा ना करो मलकिन, हमें माफ कइ दियो और हमें अपने पति के दर्जा दे दियो। अब से तो हम अच्छे से रहबे और खूब खुश रखब तुहें। बहुत खुशी हुए मिला बेटवा तुहें ई रूप में देख के। हम तो कबो सपने में नहीं सोचे रहन कि तू सुधर जाबो। सही कहत बाटे, दुलहिन ई घर में ना होती ना तो आज तू सुधरते नहीं, लेकिन दुलहिन के वजह से सुधर गयो, सुधर हमरे बेटवा के जिंदगी उद्धार होई कइ दी हमार पतोहा। अपने पतोहा से बहुत खुश है, बहुत खुश है। पतोहिया बच्चा जितने तोहार शुक्रिया अदा करी ना, उतने कम बाटे। हमहू कबो नाहीं सोचे रहन कि हमार बेटवा सुधर जाई और इतना समझदार होइ जाई। ई जौन भी बा ना, आज तोहरे वजह से भा है। हाँ, एका सुधार दिहू सुधार। जौन कहत रहिउ ना कि सुधर जइहें कि तो बिगड़ जइहें, सही में हमार बेटवा सुधरि गा सुधर। बहुत खुशी मिला हमें। बेटवा हो, तुम्हें बिहान से वॉचमैन का काम वाम करे के नाहीं बाटे, चल के अपने बाप के कंपनी में काम करो। नाही पापा, हम जहाँ करत हई वहीं हमें करे दियो। और पहिले कमाई से ना हम आप दोनों खातिर ना कपड़ा लइके आई मम्मी पापा, ई हमरे पहिले कमाई से आप दोनों जन के कपड़ा। और मलकिन, तोहरे लिए ना अपने पहिले कमाई से पर्स लइके आई, देखो सुंदर है। सुंदर नहीं, बहुते सुंदर है, बहुते सुंदर है। हाँ, चलो अब नहाए धोए लो, 5 दिन के बाद आए हो तो खाना पानी भी लगाए दी, चलो खाए पी लियो, फिर बिहान सुबेरे काम पे जाए का ना। हाँ मलकिन, इहो पूछे वाली बात है, जरूर जाए का बाटे, हमें रोज जाए का काम पे। और दारू शराब और जितना लुखेपन के काम रहा ना, कुल छुआ दिहन कुल। हाँ, अब खूब अच्छे से रहबे और अपने अम्मा पापा के नाम भी रोशन करबे और तुम्हें भी खुश रखब। चलो, अंत भला तो सब भला। हाँ, हमार जिंदगी भी सुधर गए, इतना अच्छा परिवार भी मिल गए। जौन भी अम्मा हमार किए रही, तौन अच्छे ही किए रही। हमरे नसीब में ना सुख लिखा रहा, सुख, तो अब सुख भोगब। हमार पति भी अच्छा खासा होइ गइन, सुधर गइन, और इतना खासा हमें परिवार भी मिल गए। भगवान जौन करथिन, तौन अच्छे के ही लिए करथिन। भगवान का लाख लाख शुक्रिया। अब आपो सभे बताओ, वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट कइके बतायो।